तुहैं यह ठंडी आई मिली है, रिसियाए कहाँ खरती हो मनफैला, हाँ? जैसे तू जाहिन कहा तब मार्चवा अप्रैलवा में चली जाए, हमें छोड़ के। काहे इतना बड़ा जुल्म हमरे ऊपर करती दादा? मान जाओ देवी, नाहीं एकदम जिंदगी एक पाछे पड़ जाओ, हाँ? मान जाओ, नाहीं तब यहीं हम जान लो प्राण त्याग द्याब। ना, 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 हम कौनो कर्मे नहीं मानब पांड़े। तू एकदम हद पार कर चुका हो। तोहरे जतिक घटिया मनई हमें यह संसार में केहू दूसर देखाबे न की। अब तू प्राण त्यागो चाहे उजहि जाओ, हमसे वैसे कौनो मतलब नहीं है। हम जाइत है, अब हमार तोहार कबो सामना होई भर ना, एका बताई देइत है। अरे तो आज कौनो नए के घटिया थोड़ा बन गए हैं हम। हम जस रहेन तैसे बाटेन वहीं तक, और अंत समयवा तक ऐसे रहब। यका कुल का खातिर तू छोड़ छाड़ के न जाओ। अब वह यही दिसंबर के बिकट ठंडी में ददई कौने जन्म के दुश्मनी तू हमसे अदा करे हम लपटियान बाटियो, हैं? मान लियो इतना दियर से यही स्थिति में हमें तू घेरावत हो ददई। मान लियो जवन तू कहो, जस कहो, तस कइ डारब। रुपया, पैसा, धन, दौलत, जितना जस कहो, तुरंतै दइ देई। अब्बा यही लगा रे। सर सामान जवन कुछ घटत उटत होए, तवन बताइ दो। लेकिन यही जाड़े में तू हमें छोड़ के न जाओ, मनफैला। बहुत दुर्गत हो जाई हमारा, काव कह जाई अब। काहे कहिया, जौने दीदी बहिनी के लगे जाए जाए गाल अब गाल धइ के बतुआत हो, मनही सहारे ठंडी काट डारो। जाओ, तुहें हमार कौनो जरूरत नहीं है, हमें अपने राहे जाए दो, पांड़े ना अब ठीक खाई भर का बताई देत है। आय मनफैला, ई पापड़, सलाद, चटनी खाए थोड़ा पेट भर जात है। उ सब सहायक आइटम होए जौन ऐसा ही चला करत है साथे साथे। ये महान कुल मा तू ना बाझो, हमार कहा मान लियो, चली चलो ददई। अरे पांड़े बाबा, जाड़ है भैया, तमाम शीत परा है, काहे बलरा हो तू यही ठंडिया महिया, हाँ? अब कहूँ लाग गए ठीक से जाड़ वाड़, तो बिना मतलब खर्च हो जाबो, तो उठ के ठाड़ हो सो जाए। अब मेहरारू से का बिगाड़ लिहो यही ठंडिया में हो, हाँ? मनफैला, का माजरा है भाई, भिन्नही भिन्नही तोहरे सब कवन तमाशा किहे हो गाँव के बहिरे? मने देखत हो इनका जबरदस्ती काका, हाँ? पूरी गर्मी यही हमरे छाती पे सवार रही। हम कहत कहत थक गएन कि गर्मी आइ गए बाय, छुट्टी उट्टी है, तका जाओ महीना खान अपने घरहूँ घूमि आओ। लेकिन यह कहू इंच नाहीं घसकी। अब जैसे तका ठंडी गढ़ानी है, तैसे ये आपन चल देहे बाटी। ई कौनो तरीका हुए? हाँ? ई साफे साफ दुश्मनी अदा करत ही हमसे ददई। यह में तो नाहीं चल पाई काका। हाँ हो मनफैला, जैसे पांड़े जी तोहार आपन निजी आदमी हुए, जब चलाऊ हुए तनिका भर गरबा गुंजाइश हुए तब मान लियो इनका कहा। जैसे जड़वा दिन पर दिन बढ़ता जात बा, या महन इतना ढेर अत्याचार ठीक है नाहीं। दैवो नाहीं माफ करिहैं यह मेर मा। अगर तनिको भर गुंजाइश हुए, तब बेचारे इतना देर से यही सीती मोलरा बाटे, मान लियो इनका कहब। बाकी भाई तोहार आपसदारी के मामला हुए, हमार तो यह कहब है कि मान जाओ, भागो बिड़रो ना यह मेर। अरे जाए दे चिरौंजी भैया, कहाँ से बतुआत हौ? ई आदमी तनिको भर गुंजाइश छोड़बे नाहीं किहिस कि हम एकर कहा मान लियई। पांड़े जी, पहले तो ठाड़ हो जाओ, ओकरे बाद आगे बात कीजिए। ठाड़ हो भाई। नाहीं, नाहीं काका, जब तक ये मान न जइहैं, तब तक हम ठाड़ भर नाहीं होब, चाहे यही लगा जे हमार प्राण निकल जाए। मनफैला, इतना कठोर न बनो भाई। का भय है, तका हमें बताओ कुछ तो, तब हो सकत है कुछ हल निकल जाए भाई। का कह देई काका, इनके आदत में तनिको भर सुधार हुए के नौवे नाहीं लियत बाय। हम कुल कुल करम कई के हार गयन। जौन हमरे पड़ोसी बाटे सुकई, वह काल गए रहे जानो कहूँ जांच पड़ताल करावे डॉक्टर खिया, तब डॉक्टर रिपोर्ट में लिख के दिहे हैं कि वह बाप बने लायक हइये नाहीं है। तो वह महन कवन बहुत बड़ी बात होइ गई, यह दुनिया में बहुत जने बाप बने लायक नाहीं बाटे। अरे तो उनके घरा चार लड़के हैं, वह तो बतियो हमरे समझ में नाहीं आवत है कि जब वह बाप बने लायक हइये नाहीं है तो उनके घरे चार लड़के कैसे होइ गए? ये नहीं हरमियऊ के उनके मोहरे ज्यादा उठना बैठना रहा, बहुत ढेर उनका ये खैर ख्वाही करत रहे। नहीं, डाउट तो हमहू रहा सुकई के ऊपर, लेकिन अब जैसा भाई हम अंदरूनी बात नाहीं जानत रहन। पांड़े जी, अरे कहूँ केहू का छोड़ी दिए चाही भैया। बिल्कुल बात छोड़ा चुनरीलाल, यस है मन भाला कि वका कुल ये कइ डारे बाटे। वमहन कौनो बदलाव परिवर्तन संभव हइये नाहीं है। जैसे जौने चीजी का रिजल्ट परिणाम कुल तोहरे सामने आइ ग बाय, वमहन तू का बदल लेबो, ना तू कुछ कइ पाइबो, ना हम कुछ कइ पाइब। यही से हम ई कहे चाहित है कि बीती बात बिसार के आगे के सुध लिया। यतना दियर से बेचारे संघर्ष करत हैं यही जाड़े मा, तुहैं इनके ऊपर थोड़ बहुत रहम कर जाए चाही। अब यह तो हमहू एतिक दिया से चिरौरी मिनती करित बाय काका, लेकिन कुछ हमार ये सुनही नाहीं तैयार बाटी। जैसा कष्ट का कौनो ओर छोर नाहीं है यह दुनिया में, आदमी के भांत भांत का तकलीफ है, तब केहू के तकलीफ दूर कर देना बहुत पुण्य का काम होत है। और हमरे जतिक बड़ा पुण्यात्मा यह पूरे जवार में केउ नाहीं बा। या का कुल चीजिया इनके कब समझे मा आई काका? चुप्पे परा रहो, यहाँ पर हमें एक लात धइ दियब, गटई पर ही परान निकल जाई। अब पुण्यात्मा बना घूमत है दलिद्दरऊ। मन फला तू गटई, मुँह, पेट, पीठ, जहाँ मन कहे तहाँ लात धरे रहू, ना जवन मन कही तवन धरे रहू, बस खाली तू लौट चलो घरा का, यतना ही कहा भाई। वाह लो, पांड़े जी कुल मेर मराजी बाटे मन फैला। अब तो तुहैं मानिन ले चाही, अब घरे लौट चलो, चलो लौट चलो, एह लगा रे, अब रिस्क वह ठीक नाहीं है, शांत होइ जाओ। पांड़े जी, तेका जड़वा भर बराए रहते तो बहुत नीक रहा। बाकी जेतना जने हमरे दर्शक हैं, वनहू से कहे खाए कि भैया हो, चाहे दुनिया भर से तू बिगाड़ कइ लियो, लड़ाई मार झगड़ा कुल कइ डारो, लेकिन मेहरारू से जाड़े भर बचाए के राख्यो। कौनो मेर का खरच तक न होए पावे, अबहीं से लइके फरवरी तालुक।